रही, अगर हम खाए के नाई पाइब तो अड़ाइन देब, और न खाब और न खाए देब। किसी जमाने में हम भी अमीर हुआ करते थे, आज दिन गिर गए हैं तो कोई हाल भी नहीं पूछते हैं। हरदमे रूठी रहती हो तब भी मैं कुछ नहीं कहता। मैंने दिवाली नहीं मनाई लेकिन तुमको मनाया। हरदम कहत हो कि लड़िकवन के आदत खराब होत है, और तोहार बहुत नीक है का? अरे का भ कल्लू बेटवा? अरे ना पूछो मुँह से काका, हमरे रोए रोआई नहीं आवत है। हम रेस्टोरेंट में चाय पियावत रहन उनका, हमरे पैसा नाई रहा, लेकिन हम उन्हें पियावत रहन, अपना नाई पियत रहन। अरे ई कैसे यार? दुनो जने साथे जात रहो, अब पियत रहा होबो तो दुनो जने साथे पियत रहा होबो। ई कैसे होई कि तू नाई पियत रहा होबो? अरे बात समझो, जब जात रहन तब उन्हें देत रहन चाय वाला कप, और अपना लइके बैठत रहन खलिया वाला कप। और जब वो पियत रही तो हमहू झूठे झूठे पियत रहन। अरे बड़ा त्याग किहो है उनके साथे, लेकिन वो तो धोखेबाज निकल गई। अरे अपने मोबाइल में रिचार्ज नाई राखन, मिस कॉल मार मार काम चलाइ लियत रहन, लेकिन उनके हम डारे रहत रहन। अरे यही के तो प्यार कहत हन। बचपना में हमहू बहुत किहा। अरे कवन चीज, प्यार? अरे नाही, रिचार्ज, उहो अपने मोबाइल में। अरे उनके 10 वाला पार्ले मिल्क चॉकलेट खियान, और अपना 5 वाले पार्ले बिस्कुट से काम चलायन, डेयरी मिल्क टॉफी से काम चलाइ लिहन। अब ओकरे बादो जब जाई मिले तो 1500 रुपया दइ दियो और 1000 रुपया दइ दियो। और तो और, हम मोबाइलियो खरीद के दइ दियो, खराब होइ गवा है। अरे प्यार बड़ी कुत्ती चीज है, अब जानेन। अरे अपना हम टुटही मोबाइल कबाड़ा चलायन, नोकिया के शादी पीस 11 चलायन। अब उनका खरती बढ़िया एंड्रॉइड आईफोन मोबाइल देवायन। किस्त तो हम भरन, लेकिन मजा केउ दूसरे काटिस। लेकिन इतना जान लो मूसे काका, बड़ी पाप लागी भाई। अरे जाए दो कल्लू, कौनो बात नाई है, आपन दूसर काम करो, आ छोड़ो ई कुल बवाल। अरे बड़के बप्पा गए रहिन आज मामा हिये, आइन है तो कुछ लाए होइहैं। अरे तोहरे बड़के बप्पा कहत रहिन कि जहाँ इज्जत नाई होत वहाँ हम जाबे नाई करतेन। अरे लेकिन का करबो, ससुराल तो जाहिन के परत है। अरे का बड़के बप्पा, माहुर रस खाए बैठा हौ? आ कलुआ देख, घाईपन वन ना रगड़ यार। अरे का भवा, अब मामा हिये कौनो कमी रहि गे का? अरे कमी क मारो गोली, अब बेइज्जती कई दिहिन पहुँचते पहुँचत मान यार। अरे का भवा यार? अब पहुँचन कहिन कब से अगोरत है तुहका। कहाँ रहि गए रहो? हम कहेन साइकिल से आवे में देर लागत है। कहत रहेन चार चक्का दइ दियो। कहे लागिन कि थार मांगिन रहा और थार दइ दिहन, अब चलाओ का। अरे सार नहीं के ऐसन बोल दिहिस हो बड़के बप्पा। एकर मतलब भाई तोहार वहीं इज्जत नाई होत। अरे तब नानी तोरे कहत ही कि हे भैया, हम करोड़ों के संपत्ति आपन बिटिया तुहका दइ दिहन। अच्छा, तब? एसे ढेर काव दे पाइब हम तुहका? तो हम कहेन ऐसन बात है तो वापिस कतने के लेबो? चुप होइ गइन सब। सन्नाटा छाई गवा वपहा। चुप होइ गइन सब। अच्छा, तो आगे का भवा? अरे बैठन पलथी मार के, अब फिर चाय पकौड़ी सब आवत गए और हम सफावत गए। अरे होई गे शाम, अब फिर कहन हम कि अब चलाई दियो हम्मे। अरे तो कहे लागिन कि अगर मना होए तो रुको। अरे तो रुक जाए के रहा, अब मर्दे तुहू घोचुए रहबो जिंदगी भर। आ रुकी के खूब दह पियल के खाए के रहा। आ कहाँ रोज रोज ससुरारी जाए के मिलत बा? अरे यार, ऐसो क्यों पूछत है? कि मना हुए तो रुको। अरे ससुरार में केकर मन नाई कहत है रुके के? अरे हमहू वह फॉर्मेलिटी में कहेन कि अरे नाही रोको ना, जाए दियो। अरे तो कहे लागिन कि अरे नाई रुकबो भैया तो चला जाओ सौकेरे, आ नाई तो रात होइ जाई। अरे अब अंदर से तो भुकभुकी चढ़े रहा, लेकिन अब करी तो काव करी? अरे तो उठाएन हम आपन थार वही गुस्सा में। अरे लेकिन तो तू गए रहो साइकिल से, आ कैसे थार उठाए वही गुस्सा में तू? अब बड़के बप्पा, हमसे झूठ तो नाई बोलत हो यार, आ चार चक्कवा पाए तो नाई गओ, आपन बियाह वाला संतिया मिल गवा हो? अरे हमरे उहे है तो हमरे लिए उहे चार चक्का है यार। अच्छा अच्छा, हम्मे लाग कि चार चक्कवा पाई गो, हमार तो बीपी हाई होई के रहा मरते कि आज बैठ के अब्बा घूमब, लेकिन तुम्हारे कुल चौपटा चार कई दियो। अरे चले लागन तो तोरे नाना कहिन, अरे ये भैया रुकी जाओ, खाली हाथ तुहे आज तक जाए नाई दिहन कहियो। हम कहेन कि बात तो सही कहत हो बाबूजी, आ तो उठाई के दिहिन हम्मे एक बोरा कूड़ा। आई, कवन चीज? कूड़ा? वाह बड़के बप्पा, तो आज तो मौज होई गई तब तो, आय मजा कैली हो, एक बोरा कूड़ा पाई गो आय। हाँ यार, कहिन कि राही में गड़ही परी, आ वही में